हमका भाई एकदम जोर लाजवाब है। देखा यार। भैया, कैसे गिर गया हो? जैसे न सोचले रहनी, वैसे न धनिया मोर बानी। हाँ बाबू। अरे चली फोनवा करी यार, देखी तैयार भए मंगरू कि ना। हेलो। हाँ भैया गोरेलाल। यार तैयार भए कि ना तू? अरे भैया बस तैयारे होत है, आवा। अरे जल्दी कर, हम तैयार हो, 5 मिनट में पहुँचत है तोरे घरे। ठीक है, ठीक है, आओ भैया, आओ, तैयार होत है। ठीक बा, हम आवत है, हाँ? ठीक। ओ मंगरू भैया, हे मंगरू भैया। जय राम भैया। जय राम। आइए। आइए। तैयार भए कि ना यार? अरे हम तो तैयार ही यार, यहाँ देखा। हाँ सही बात, जल्दी जल्दी चला। ठीक लागत है कि ना? अरे का तू बियाह तो इनके करे क्या का? अरे बियाह हमका ना करे का है, हाँ। मतलब हमका समधिनिया पसंद आई है तो। ठीक है। चला, हाँ चला, वहीं देखे चलत है ये, हाँ। अच्छा, अरे तोरे पुत्र तैयार भए कि ना? अरे यार, सुबेरे से पता नहीं का का लगावत है, बुलावत है, देखा तो तनी के। कहो डमरू। हाँ भैया। अरे यार, रुपया जल्दी यार, इनका निकाला यार, जल्दी, लेट होता है। ए, निकाल रे जल्दी। यार, ये पाउडर लगावत है। 1 घंटा से लगाओ कि मैं तैयार ना हो तू। ऐसे जल बे हुआ, ले तुम लगाओ तनी। हम ना लगाओ, रह दे। चला, ठीक है। चला, जल्दी करा। जल्दी, जल्दी आवा निकल के। चला। चला भैया, आ जाओ। ए, ले निकल तो। इतना बेर तैयार रहत नहीं हलबुलाना, गड़िया बैठी बिना हलबुलाया गया भाई। पहले हम बैठे। चला ठीक है, बैठा फिर। पहले बाबू को बैठे जा, तू हलबुलाना, पीछे बैठा आराम से। चला। चला भैया, हाँ चला। ला भैया, पहुँच गए। कहो भैया। हाँ, का बा? ये घर आया यार। अरे का भा यार, ये घर आया। अंदरवा देखा, बहरवा ना देखा। कहाँ, कहाँ भीतरी जा, कहाँ जा, जा देख, जा। यार इनका का समझाई भेजे? अरे है यहाँ, यहाँ। क्यों बोलाइस? पहले देख लड़की हमने, ओकर बाद तू तब देखा। अरे के बोलावे देवे हमका घर वाले के, तू पहले गुजरे जाता है। अच्छा, चल, बुलावा, बुलावा। पहले वहाँ चल खड़ा हो, चल वहाँ खड़ा हो। भैया बोलावा हो तू के ऊपर। कहो विक्रम। हाँ भैया। अरे यार, आवा जल्दी, हम सब आइए। आइए भैया, आइए। हाँ यार, इतनी देर से लखत है जी। कब से बुलावत है यार, और ठीक है सब? सब ठीक है, कब से हमरे दीदी तैयार होके लखत नहीं है, तो सब यार इतना देर कर दे हैं। बैठी है तैयार होके? हाँ। चला, चला। चला। ले भैया, बैठो, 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 बैठो। हम तो भाग गए, भाई, हम तो भाग गए, हम तो भाग गए, हम तो भाग गए। चुप रह बे, मार दूंगा है। उनका पूछा था, पूछा जाता है। ले भैया, बोलो। हाँ, बैठा, तू बैठा। बैठा, भैया। अरे, दीदी, कहाँ हो? तैयार हो, बैठी यहाँ। अच्छा। बैठा हो। बैठा पहले कुर्सी अब तो। करे ससुर। मतलब पहुंचा था कुर्सी है, हलबुला गया है इतना, बैठा। पहुंचे थे, पहुंचे जा। ए, सुन, बेइज्जती कराए ना, इतना मार मार के सही हो। चला ठीक है। आराम से बैठा है। इनका समझाई बैठा हुआ यार। लड़की देखे आया, ठीक बा? हाँ। अपन न, घर ना बाटे। चला ठीक। हाँ, यहाँ तनी के आराम से बैठे, आराम से उठा। लबर लबर तनी काम कम करे। अब बोले थोड़ा कम, ठीक बा? आवत है, लेके यहीं है। आवत है, हल्ला ना। अच्छा। ले चाचा, पनीर नहीं पिए भैया रे। कहो विक्रम भैया। हाँ भैया। ये मरचा टमाटर ही कावा लेके आया पानी पी? अरे भैया, दीदी चटनी पीसे रख रही हूँ, ले ले। अरे यार, ध्यान, ये इनका देख ले, इनका। ए, भूखा रहा है, तुरंत खाए लागे। इनका ना समझ में आवता, टमाटर का रख के, वो खा, कहाँ देखा, देख ले इनका, देख ले। अरे, रहा दे, तो मारा तो का भैया? मारा ना, होगा? क्या यार, लड़का। अरे होगा? अरे, बेइज्जती करावत है तू? अरे, बुलावा ना कराया, तो का बताई ना, शांति से बैठा रहा, बगरे गप से भूखड़। टमाटर पावा, मिर्चा पावा, सब खा ले तू। हमका का पता? अब ऐसे लबा लबा काम ना करे। अरे, बैठा रहा। रसगुल्ला है, हम खा ले अपन। बैठा रहा। तो रसगुल्ला टमाटर ना चिन्हाता है? तू सब ना पाया था। ले भैया, मरचवा खा ले होते, मरचवा रखा। सियाने यार तू सब यार। खा ले, अबकी बार आए बा। ये भैया बनिया। ई के हम लेके आया भाई। कहो भैया। No, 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 no. चलो ठीक है। का हम लेके आए हैं? ठीक है बाबू। इनके लिए का पता है हम लेके आए ये हैं। का बाटे तो यार, झुरा रसगुल्ला आटे यार बाटा है। गुड़ आटा है। गुड़ आटा है। अच्छा हाँ, ये तो देसी गुड़ आटा है। कबो खाई ना पाए हैं का है? यार बेइज्जती करा देंगे यार ये। ले तू खाबे? खा, खा ले भाई, खा ले। खा तू खा यार, खा, हम तो यहाँ आवत जात रही थे। हम ना खाब भाई। ये चूड़ो ले ले। ला जा, चूड़ो ना लेबे यार। यार इनका कबो खवाए पियाए, हाँ? देखा तो बेइज्जती करेंगे हम। इनका यार मार दे करे रे भाई हम। पी ले पानी बाबू। इनका जितना समझाओ रहा रास्ता में। तू पी ले, तो पेट भर गया है, हम सब ना पिए, ठीक है? भैया तू पी ले यार। नहीं, हम ना पिए। अरे पी ले यार। नहीं, ऐसा करा। समधियाने आया है यार। अरे ठीक है, चलो पीबे करब। जा देखा तो लड़की लिया। आओ। हम चला आया। कहाँ है नौछा रे? काहे चलते नहीं? ले, ले, भर ले, भर ले, जरिया में भर ले। अरे ना, ना, उसको आ ना। का रे? तो का हम मोहेश कहत है कि केथस कहत है? तोरे समझ में ना आवत है? अरे तहीं ले चलो का बाबा? हे भगवान। तू बापा पूता वैसे है। बेइज्जती कराए कुली हमारे। मुंह बंद करके बैठ बे, हाँ। मुंह बंद कर। चला ए, हम जाते ही जल्दी से उनका ऊपर, ना तू सब ऐसे लगाए रह। जाते जा, जा। तैयार करे जल्दी, ठीक बा? ए, चल खावा जाए। No, no, no. अबे बाबू, बड़े जीभी में। खा ले। कहो मंगरू? हाँ भैया। ई का करता है? बाप बेटवा मिलके। अबे त कहा पनिया ना पियब, अब भर लेता हो, कहता जेबिया में भर ले, ले भर ले, टोपिया में भर ले। अरे वो पानी पी ले। यार, दोनों जने भूखे रहे, हाँ, का एकदम। अरे यार, तनी खा ले। फालतू के रिश्ता दिखाए तो का दोनों जने का। बैठो। बेइज्जती न करोगे, हमारा बेइज्जती होए। तनी खाए यार, आओ बैठो। यार, तोका कहा बताई, समझाए रहे। अरे, अरे। मतलब, तुम खा ले। हम पे ये रखा होगा। का कही? हाँ। की बात करना है? तोका रोके हवे जदी जिनका रहा है, तो अपने साथ हम अरे, तू तो वैसे है। हाँ, तनी वैसे खा। कम है का? तनी खाए यार। भर लेता है। जना तो नाम होने में। हाँ? खा बैठा रहा, अब शांति से बैठा रहा। लड़की आवत है। भैया विक्रम। हाँ भैया। आवा यार। सही। कहत ही? हाँ भैया। एका लग जा जल्दी अपनी दीदी को बुलावा, हैं? पानी नहीं पिला? हाँ, पानी हो गया। हाँ, पी ले भैया, पी ले। कहत ही? हाँ। तनी यार जल्दी ला, देखे बहुत होता है, मन होता है। ये, भैया, ले जा तू एका। तनी सबर करा। ले जाइए, अब नहीं कर, आना जरूर, बहुत ठंडी बात करना है। आई, आई, आई। अरे चाय, चाय पी ले। मंगरू भैया, ले चाय पिए। अरे, अरे, राम रे। का करे? आराम से पिया। हैं? जल्दी पहुंचाइए। अरे, पहुंचते मान उठा ले भाई, ये कहाँ? उठौते मान भर ले मुंह में। अरे, पहले सुना, पहले सुना, लड़की है, जब देखो, जान के मारा, शांति में रहा। ए, ज्यादा पिया, पिए के मना है? ले, ले, हमरो पी ले, ले, पी ले। ले। पिया भैया तू। हाँ? अरे, चाहिए पी ले तो बतला आराम से। चाय पहले पिया। अच्छा। हाँ, ठीक बा। अब ना पिया, बस पी ले। पी ले, हाँ? पी ले हम। पी ले जल्दी और लड़कियां देख ले अपन, हाँ, आए बा। जैसे न सोचले रहनी वैसे न धनिया मोर बानी। बाबा। का बाबा? समझ में ना आए। हाँ, चलो। भाग के लूट के? नहीं, नहीं, देख ले, देख। अरे देखो ही बिना बैठाए उनका लाके। चलो, ठीक। तू ही देखबे। ठीक बा? बैठा रहा एकदम आराम से। मंगरू भैया, हाँ भैया। चाय पी ले है ना? हाँ, हाँ। बात ही। लड़की आई के बाद तू देख ले, ना कल के काबे हमका दिखाए ना रहे। निहुर के देखी, खड़ा होके देखी? अरे मतलब देख ले होगा, जैसे दिखा रहे हो, उठ के देख ले अपन, ठीक बा? इहे ना देखे छुट्टी पाए, हम का देखा? बस देखा, तुम देख ला, हमका तो तू ठीक है अपन भाई। देख ले, ठीक बा? हमका भाई एकदम लाजवाब है। देखा यार, भैया कैसे गिर गया हो? तो अरे भैया, यार कैसे गिर गया तू? यार, केउ ठेली के गिर परे हम। पता ना, अपने गिरे हैं यार। देखत ना आया, आगे स्टूल है, टाठी है, अपने गिर परे, अपने गिर परे। का? अपने गिरे हैं। टोपिया दे हमार। ले बाबू, ना बाबू। नहीं। ई का बात है? चुप सारी, दादा वाली टोपिया है, हमरी बड़ी रही। तो हाथ में ये का, ये टोपी का काहे भरे है? बड़ी परत रही ना, लटक जात रही। एका भारी ना। अरे, तू टोपी ना खरीद सकते, इतना चिरकुट हो गया, हाँ? टोपी टाइट रहा था। लगा ले। देखा भाई, देखा। नहीं खरीद लेना। दादा वाली टोपी अबे तक ही देखो, होलो, ठीक है, होलो बाबू। ठीक है ना? एकदम अब अच्छा एकदम लगता है यार। चिरकुट है यार, सही बात, दोनों जने वैसे यार। ओए, देखा था? चप्पल पहन के आए हैं, और तू? हमर टोपी ठीक है। कहो, पैसो वैसो देख परी कुछ? आया, आया, लड़की देखा, पैसे देंगे पड़े, ओकरे हथवा कुछ रखा ही पड़े ना। तो कुछ नहीं लेके आया यार। उनसे पूछ ले, ले। तू लाया पैसा वैसे रे? मांगे कहाँ थे, हाँ? कहाँ थे पैसा? कहो, दोनों जने आए, लड़की देखा, पैसे वैसे ना लेके आए, जानत ना रहे, लड़की कहाँ पे रखी रहे। कहे कराए बेइज्जती? ओका का मारता, तोका उ ध्यान देके चाहिए ना, तू बाप है ओके। हम तो भुलाइ गए, जाने हो, आपके कमो चला दे, बिहान में तो 500 लूटे, 500। हाँ भाई, चिरकुट बन के आए ना, बिहान में देखी कितना लुटा दे। बिहान देखा जाए यार। मंगरू भैया। हाँ भैया। ले फिर, तू ले ले, उनका दे दे, ठीक बा? हाँ। तोका ज्यादा, 1000 तू दे दे, ठीक बा? 1000 हमार भैया, हम दे हाँ, देंगे। अब 500 दे दे इनका, झगड़ू। ये देंगे? अरे उन्हों तो देंगे ओकरे हथवा लड़की है के। ले बे। ठीक बा? अरे, हम तो पाई 500 रुपया मा होला, कुछ रिचार्ज से गया। रिचार्ज ना कराओ क्या? अरे, बैठ, बैठ, बैठ। पहले बैठा। चार्जिंग ना बा, हाँ। दुल्हनिया दे दे का। मतलब दुल्हन देखा आया, ओकरे हाथे में रखा क्या है? ना, हम ये चला दे, नहीं ना, हमका और चाहिए 500। कते पहले? ओका दे दे, तो ओका बाद में दीन जाए, ठीक बा? यार, तोहार बेटवा कैसे है? का बताई यार, हमो दे दी। पैसा ना देखे यहाँ का है? हमो दे दी। देबे ना। रुको, दे देते। लड़के के बाप बना है, देबे ना, बताओ तो, हाँ? ले। बैठा। देख लीन, जो देख ले रहन, दौड़ ले लीन, चला, चला। चलाओ, चली। चलो, थोड़ तो हमारे इनका दुई बात हो गया, चला हमारे। अबे, का तू अपना बतलान पाया? अरे, बोला बतलाव ना दिए हो, चलो गूंगी नहीं करी। आजकल के जमाना है, चलो, ठीक है, बतला ले जल्दी से, लेकिन हम सब चल रही हैं, ये रुक। हाँ। अबे दाई, हमारे बाबू रहे ने, तो नहीं बोल पात रहे, अब खोल के बताऊ बे। का खोलबे? अरे मतलब बतिये खोल के बताऊ बे। तनी बाबू रहे, तनको जात रहे बोले में, वहाँ तो चले आवत है। हमका घास ले जाबे छोलावे रे। अरे घास मतलब हुआ, अच्छा ये बतावा, अबू तो गोड़ वोड़ मिजबुक ना हमार। हम गोड़ वोड़ ना मिजब। काहे? नहीं। अरे मीज दो। तू हमार मिजबे, हम तो है। सुना? एक हफ्ता तो हमार मिजू और 10 दिन हम तोहार मिजब। बस, बस, खत्म। चला ठीक। ठीक है? बिट्टी चलावा, चलिए, बकर बकर करत हम चल। हाँ, चला देखत है, इतनी बतला दे ना। बतलात, हाँ। चला। हाँ, चली जा। का झांकत ये घरम घरम हिलवलिया का? लखत रहे। जब वो चली गई तो घरम का उनके झांकत ये घरम जवैया है? चला फिर आओ, चला। चला, आओ तो। क्यों मंगरू? हाँ भैया। अबे तो बाप बेटो के साठ गांठ ना भाई। अरे देर होता है, चलाओ काहे घरे? ये नहीं तो लिया आवे घरे है। चला जल्दी। सुना, हाँ, एक ही बहुत बड़ी गलती करे यार तू। कब भाई? लड़की दिखाया ना? हाँ। समधिनिया काहे नहीं दिखाया? अरे यार, समधिन तोरे से आगे सामने निकले, पहले ही बताओ हमका। हाँ, यो सही कहा था। तो जब बियाहे में आया तो वहीं देख ले, ठीक बा? अच्छा, चला, आओ, चली जाए। हाँ, अब भाई लेट होता है, चला। चल।